ए, उठी यहाँ दोपहरिया सोई के। सोवै ना देबा। अबे आधा घंटा और बाकी रहे हमार सोवै के। अरे भगवान तोका निपोर देते तब ठीक रहा तोका। अरे भगवती गाड़ू तू निपुर गया नदी गाड़ू। घरे में खे गाड़ी है, जब से बियाह में मिला है तब से ससुर उधार बांटे रहत है। हाँ, आज 3 दिन से देखत है गाड़ी पता न के का दे यहाँ। अले यही सारन जेका देत है न, तोर कूच के एक जगह हुई कोने खड़ी कर देत है न। अब बनवाई हम, रुपये पैसा हम देई। हाँ, रह जा सारे तोका बताई थे। जब ना आए तबे देश के लिहाड़ा दुआरे पहुँचे रही है गाड़ी मांगे। हाँ, इसे जना हम गाड़ी दे के ठेका लेहे बाटी। अरे सारे बियाह तहार भवा, एकर मतलब माने तू गाड़ी फ्री में बांटे रहबा। हाँ, पैसा कौड़ी हम लगाए है कुल, सब जाके तहार बियाह भवा बाटे। आई बुढ़िया है एक ठी, एकरे बेटवा के जब बोला त कचकचाए के हमरे मूड़े पे चढ़ जाए। रह जा, हम बताए थे, रह जा सारे। जय राम दादा। जय राम। ये गड़िया देहे रहन सूरज, कहे चली पहुँचाई दे जमाना। सूरज देहे रहन गाड़ी? हाँ, लइके गए रहे रिश्तेदारी। अच्छा। अरे, सिसवा उसवा का हो गया मेका? उहै बतावे जात रहे, जा आवत रहे, गिरे, भिड़ गए, गिर गए, एकवा सिसवा टूट गए। उहै लइके आई ही, हम कहे, सूरज भाई लगाई दे ही, ना तो जवन आ जाई ही, तो हम लगवाई देबे। तोहका सब कुछ अपना है तबई, अउबा दुआरे फ्री के पाए हा गाड़ी, हाँ, तोड़ फोड़ कर दे बाटे हियाँ। डिग्गिया टूट गई ने, वहीं टूट गई। अरे कुल तोड़ दे होता, तब लइके आए होता। अब भिड़ गए तो का करी? का लइके आया है का? लगवाए देबे अब हैं स्कूल। लगवाए देबा अब हैं? मुँह उठा के सारे चोर है। देख के सारे हमारे दुआरे आई आई, हमार गाड़ी फ्री के पाया सारे। हाँ? ये जना हम गाड़ी के एजेंसी खोले बाटी। जब ना तबे सारे मुँह उठा के चला ही गाड़ी मांगे। यहाँ देखा या, गाड़ी की हालत होइ गई बाटे। तोड़ कूच के रख दे बाटेन। अरे राम, अबे शादी के चारों साल नाय भवा, भंगार होई गाड़ी। अरे। अरे दादा, है ना, तबीयत बोलिए, तबीयत धड़कन है निकल। हट के चले जाया काते हमारे दुआरे से। आज के बाद देखा जिन परा। अबे लखता तू, लखता सारे। रोज रोज ससुर उधार दे रही, चली हम गाड़ी बनवाई। आवा सारे, हम तोका बताई था। आवा, आवा, हम ही बैठत बाटी, हम बताई तोका। एक ठे बुढ़िया है, ओका सारे के मूड़े पे चढ़ाई देहे बाटे। हाँ? अबे सोवत यहाँ बुढ़िया घरे में। भाई, सुबेर भा नाय पर पर, पर पर, पर पर चालू कर देता। अरे काहे के ना पर पर आई? हाँ, ये गाड़ी है, ये गाड़ी है बुढ़िया, ये गाड़ी है। हाँ, या देहे रहन तोहरे सपुत्तर। हाँ, एक मिले उधार गाँव में, तोहर को जो कुल रख देहे बाटे। भले टूट गया, और टूट गया तब ठीक रहत, बनवाउबा तब तू। हाँ, जाऊ, रोज पट्टी पहुँची रहत हूँ ना। हाँ, बुढ़ाई गए चले हो यहाँ। देहे रहत ना, जौन पहुँची रही थी। एका बनवाऊ फिर, तुम्हें पैसा तो हो। तू ना जाबा, तू ना जाबा। ए बुढ़िया, तै उल्टा पुल्टा बोला, तोका हजार बार बताई था कि अपने बेटवा के समझाए ले, आ गाड़ी केहू को उधार न दे। तोका हमें एक दान हजार दान बता दे, हमारे बेटवा के बारे में बोला जिन, बता दे, तोर टांग तोड़ दे, बताता ही। तोड़ हमार टांग तई, तोड़, तोड़ ही लगे तोड़ तई। बड़की दाबक जोर भैया है। हाँ, बेटवा तो बेटवा, बुढ़िया मुड़े चढ़ा दे बनी बेटवा का। अब चलाए जिन बताते टाइम ठीक ना होए। ठीक ना होए, ठीक ना होए, का ठीक ना होए? हाँ, ई गाड़ी है, ई गाड़ी है बुढ़िया, कुल तोड़वाए दे बाटू, डिग्गी तोड़ डारे बाटे, ये देखा तो कुल भंगार हो गए बाटे, हाँ, दोनों शीशा तोड़ डारे बाटे। और टूट गया तब भगवती के लूट हमें चलाए, मार मूर के बताए ताई। रह जा तोका हम बताई था, तहार पेवर ज्यादा बढ़ गए बाटे बुढ़िया, तोका बता देते ही। ए, उठी यहाँ दोपहरिया सोई के। सोवै ना देबा। अबे आधा घंटा और बाकी रहे हमार सोवै के। अरे भगवान तोका निपोर देते तब ठीक रहा तोका। अरे भगवती गाड़ू तू निपुर गया नदी गाड़ू। रह जा सारे। आज अगर तोर बेटवा आइ गवा ना तो ठीक होए ना। अरे तो तही रहबे घरे में या तो तोर बेटवा ही रहे घरे में। अरे हम दोनों जन रहब, तू ना रहो भगवती के लूटू। काहे ना रहब हम, काहे ना रहब? हाँ? अरे बियाह हम ओकर करे है अपने पैसा से। हाँ? हाँ। गाड़ी के मालिक हम हई। गाड़ी के मालिक तू है, तू पाए रहा जौन, पाए रहा जौन गाड़ी के मालिक है, वो अपने बियाह में पाए रहा। अरे बियाह में पाए रहा तो का करे? पूरा गाँव में जौन है बटनी बाँटे रहे। और का बाँटे रहे? जाओ, रोज नैहरे पहुँची रहत हू ना। हाँ, हम चली जाब जानू। हट के भाग जा, बोले तो अंदर जा, भाग। चिल्लाया जिन। हाँ, तो भाग। आई यहाँ चिल्लाया जिन, चिल्लाया जिन, कचकचात यहाँ हमका। कहो, यह देखा यार, कितनी दावक जोर भैया है। हाँ, अपने बेटो को तो बोलिहीं ना, हमहीं क बोलिहैं। हाँ, गाड़ी कुल सब तोड़वा के रख दे। हाँ, देख पे तू सारे दुआरे पहुँचा रहत हैं, रोज सवेरे में उठाए के। हाँ, आई यहाँ बोले, अरे चली जा, चली जा। अरे भगवान तोका निपोर देते रुई खटिवा पे। फिर चिल्लाना तो, तो फिर चिल्लाना। तोका एक दिन हजार बार समझाओ तो जिन चिल्ला। अरे हे बुढ़िया, तो हमार का कपार खा बाटे? अब कब्बे से हमार दिमाग खराब होता है, कब्बे चिल्ला तो सोवे नहीं आता तो। अरे जते सो निपुर हुई, हमसे ना मतलब बा। चिल्लाया जिन, बता दे भगवती को लूटो। ए बुढ़िया, आराम से अंदर रहो, बताए तई। वही जा सारे, आवा सारे घूम के तोका बताई था। हाँ, गाड़ी सारे तोड़वाए दे बाटा, उधार दे दे। माई बेटवा एक भा हा, गाँव के ठेका ले हा, गाड़ी उधार दे का? बाँटे रहा, बाँटे रहा। कहाँ से लौटे रहे तई? का बाबू? गड़िया के का देहे रहे, कौने देहे रहे कुल? हाँ? ये कुल शीशा फीशा तोड़ डारे बाटे। ये सब तोड़ डारे बाटे। के बनवाई? टूट गई सब। ओका देखात नाहीं ना? सुशील के दिहे रहे यार बाबू। अरे सुशील के देहे रहा, तो के बनवाए? वो तो आए गाड़ी गिराए चला गए। चला, ज्यादा नुकसान थोड़ी भा भाई, डिग्गी के टूटी बे। अबे, कहीं पाया ना। अबे, सारे कहाँ थे, ज्यादा नुकसान नाहीं बाबा? हाँ? अरे, हल्ला जिन मचाओ, ज्यादा नुकसान नाहीं भा बाटे, ज्यादा 1,500-2,000 खर्चा बाबा। अरे, गड़िया फूक जाई तब तो का? अरे, का करवा, कुल पैसे राजू 2,000 लागे, मैं बनवाए दिन होए। अब बैठे, फालतू हल्ला मचाओ। अरे, का बैठी? अब आ, नुकसान नाहीं ना, नुकसान नाहीं ना। बैठिए। घूम के बैठा है। ये बताओ, कतौ तो ना आई है यार। हाँ, चला जाए ना उसे। फ्री के गाड़ी पाए है। जौनम से आवत है, एक कढ़ैया चाम के फिर लौटा जाते हैं। हाँ? आ गाँव के तो ठेका ले आया, गाड़ी उधार बाँटे क्या? अरे तो का करी, जब हमरे ना रही, उधन से मांगत रहे, तब उधन जब मांगत रहे, देख न पड़े हमका। हाँ, तो देत है, लेकिन जो तोड़ फोड़ के रख देता है। हम और तोड़ देत रहे, तब तो उधन बदला चुका। अरे चुप कर। ए, फालतू हल्ला मचावता, कितना खर्चा लगा। अरे, 1 रुपया न कतौ से धमाए के, न कमाए के। हाँ? न कमाए के। 1 रुपया कतौ से लावा तो का पता चले तब? हाँ, पता चले। तू ले ठेला था ना? ठेला था ही। माई क्या उठी में नहीं, भूख लाग हमरे। माई उठी रही तोरे। फिर टांग पसार के यहीं सोवत यहाँ। आराम बोला, आराम बोला, गटाई सटाई बैठी जाता है, वैसे देखता है, बीमार सेमार हो जाबा, का होए? चिल्ला जिन, बैठे चमार। चिल्ला जिन, चिल्ला जिन। बैठे। ए माई, ए देख बाबू, गटाई सटाई बैठी जाता है। माई का करी? गटाई बैठी जाता, उनका करी। अरे सुरजा, हाँ। तोका हम समझाए। का? इनकर बीपी हाई हो तो जानते हैं तब। अरे, तो पूरे चिल्लाए लगा दिन, हम तो शांति से आवत रहे। तू उनका परेशान करते कब, तोका इतना हजार तक समझावत है। अरे, हम का परेशान करे, हम बस सतुन कर दिया बताई। होता गाड़ी टूट गई, क्या दे कुछ पैसे? बाबू दे, और के दे? तोका इतना हजार तक समझाए। यह देख ले, यह देख ले। का देख ले, का देख ले? मारे अरे है। चला दे ताई। अरे चला दे ना। ए बुढ़िया, आराम से। अरे, यह देखा तो है, गाड़ी तोड़वा के रख दे बाटैया, शीशा फीसा। हाँ, अरे। शांत रह, तू बैठे, हम तो गाड़ी चाय लेंगे। अरे, अगर चार पैसा एक कतुस कमाए के लाए होते ना, तो और जिए नहीं देते हमका तो का। ए, तो हम का कर कमाए, तू कमाने आया, इतना कमा के रखे है, का होए कुल? का होए कुल? हाँ, का होए? गाँव में बाँटे रहा कुल। ए, 2000 रुपये में खर्चा होई, का करबा बतावा? 2000 रुपये खर्चा होई। समझाओ, तू शांत रहो। का शांत रहे, तू बहुत बोलता हुआ। का चाहते, मर जाए? का चाहते मर जाए? हाँ, अबहीं तुहूँ बोलत बाटू, रोज नैहरे पहुँची रहत रहू गाड़ी लेके, हाँ? अरे, वहाँ बैठता चाय पीता तू। अरे, हम तो पीते यही चाय, चाय पियावत हो तू हमका? जितना पिए तहाँ, जितना चिल्लाता अगर उतना पिए ना, इनका आराम हो जाए। आराम हो जाए, हाँ। आराम हो जाए। चो, चो, पता है इनका, मतलब इनका कौने बात चिढ़ है? एका जाने रहा, आज के बाद कौनो लंगाड़ा दुआरे देखान परे बता देत ही। अच्छा। अरे बिना हाथे गोड़े के देब सारे तोका। अब कहा तई चला दिन, अबे बीपी हाई हो ये बा, मन निपुर जाबा हो जाबा सही। बीपी हाई ना है भाई, दू डंडा मारम ना तो तोहरो बीपी लो हो जाए। कैसे मारबा, कैसे मार देबा, बीमार से मारा पहले अपन हो। कैसे मार देबा? तुझे तोका समझावत हई ना। हम तोरी ओर बोलते, तेमका मारता है, मारा बाबू, मारा। मारा बाबू, बाबू का मारे? सारे। तोका समझावत है, उनका बा निपुर उपुर जाए, बीपी हाई हो। हाँ, निपुर उपुर जाए। ए बुढ़िया, हमका ते जीते जी मार डालते का? बैठा, बैठा। मार डाल हमका। नहीं बैठा। बैठा, गटाई के भाई जाम हो जाए। कहाँ हमार दिमाग खराब करता तुझसे। मार डालब कतई। भूख लाग, खाना पीना ना बनो, हियाँ है लाई लाठा लइके। आज बाद इनका परेशान नहीं करते। हम परेशान नहीं। हम परेशान आज के बाद गाड़ी उधार केहू न जाए, बताई थे। हाँ, हाँ, बैठ जा। बैठे। यार, हम के आओ? और भैया, और संतोष बाटा भले? अरे, अरे। बताओ, कैसे चला? भैया, थोड़ा गाड़ी ज्यादा। अच्छा, अच्छा, ना, तुरंत ला ना। पकड़ा। कब? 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 देख ले, देख ले। अरे, तू बैठ जा। गाड़ी और कौन में जा, तू अपन रास्ता निकला। अरे माई, उनकर गाड़ी अरे, केहू ना मिले। इनका दे दे, हमारे बहुत परम मित्र हैं। अरे, परम मित्र बाबा ले भाग जाए। उन्हीं चक्कर में देखा, उनकर गटई बैठ गए। अरे, हम जब जब इनकी गाड़ी मांगे, तब तुमका दीने ना, आज इनका गाड़ी दे। गाड़ी ले, ला तू चाबी पकड़ा। अरे, सारे गाड़ी ले बे। तू ए भाई, भाग, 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 दुआर से। देश के सारे ले आ, लोग आए। बाबू तो आया। हाँ। आया, सारे ले ले गाड़ी अब। अब ले ले गाड़ी। हाँ? मारा था पूरा गाँव, मार बात व्यवहार खत्म कर देता। ना देब गाड़ी अब। बात व्यवहार। तो कहीं शांत रहवा करना। ओका सुशील बेचारू है, उनका सबेरे सबेरे मर जान बिगड़ दे हैं ना भाई, संतोष बेचारू है, उनका बिगड़ दे हैं। सीधा नहीं बोल रही, हम गाड़ी कुल निपुर के बे। अरे ले जा निपुर। पैसा। 2000 रुपये खर्चा, 2000 रुपये ना रे बाबू के। नहीं दे। ज्यादा बोल बस, सारा मार फूट जाता है। का मार देबा, थोड़ देबा, 2000 रुपये भी दे, हमका मार देंगे। और का मार देंगे। हाँ। ए बुढ़िया, कहिए अंदर जा, अंदर भाग जा। अब बुलाया जिन। अब गाड़ी ना देब केहू का आज के बाद। जो मार जा, खाना पीने में ना भूख लगा है मेरे। खाना नहीं तो का चबाओ बा बढ़िया से। चल, चल अंदर। अरे सारे, खा ले। जा गाड़ी चाबिये दे जा। मारब सारे मंगल गाड़ी। गाड़ी लेबे तू? हमरे बियाह मिल गए, मार गाड़ी दे बस। ना देबा गाड़ी। ना दे, भाग जा। चला ठीक है, जा। पैदल ही लेके चला जाओ। दूसर चाबी बनवा ले। गाड़ी अगर छुए ना तो तोड़ दे टांग। उठ जाए, तब भी परेशान करे। परेशान करे, हम जा, जा, परेशान करे। भाग, भाग, मार के छोड़ के। सारे।